मटकी, या मटकी, कहाँ गए रे हथिया? दियरे में दियर का थी, वहाँ चार ठो मजूर लगवाए का हन। हमार अम्मा वही घामे बतासे अब जरत ही, या मटका यहाँ अभी मेकअप करत ही, खेते जाए खंती। ए मटकी! का हुए? आई थान, चिल्ला भन्ना। तनी सा मेकअप नाई करे थे रे था कि लाल लाली लिपस्टिक लगाई ली। भैंसियो नहीं ते, तोहरे कितना मेकअप सूझा रहा था। जौन कहावत कहा है, बुढ़ापे पे कुदो रगड़ा थिन। का हुए? का चिल्ला था? बड़ा बोला था, पकड़, पकड़। अरे तनी लाली लिपस्टिक लगाई ली, यही मोहल्ला टोला में से जात खतवा, तो का सब कही? हम बुढ़ाई गा हैं? या दुनिया देखा तो कहा था कि मटका जिज्जी तू बड़ा अभी नौजवान लागत ही, और तू हमें बूढ़ बनाई दियो, हैं? उ त हम्मे बिलगाते है, केतना तू नौजवान लागत हिउ। बूढ़े गाड़ी कुदा रगड़त हिउ ना, हिंग नाते। तब मेकअप सेकअप होई गा हुआ, त चलबू खेतवा, वहाँ कटैया हुआ था। मने अम्मा हमार वही घामे बतासे बूढ़ पुरनिया होई के बैठी, ओका अठू छोट मुनी बिटिया लइके, आ तू यहाँ मेकअप सूझत है। बूढ़ पुरनिया खेते रहे, अजमान जहन घर में बैठा। आ चलबू कि ना चलबू? जल्दी चलो। हाँ, हाँ, चली, काहे नहीं है, चलो। भला भाई, वैसा चलबू? मने उ हसियवा नाई लेबू का काटे खंती? तो तू वहाँ खेतवा में मजूर लगवाए हो कि हमें कटवावे खंती ले चला था वही घमवा में? मने ई कुल गढ़ा छाला कुल बर्बाद हो जाए कि रही? का है ना मटकी, जैसे तीन ठो मजूर लगवाए हन, ते एक ठो सोचित हन तेहू कटते, तो तनी खेतवा वाला जल्दी जल्दी जात, तो मजूरवा तनी कम पैसा में हमारे कमवा निपुट जात। आ जितना पैसवा दियतन मजूरवन के, जई दिन के, आ तेहू मिलके कटवाई लेबे ना, तो पैसवा बच जाए, तो तोरे दिए हैं आंगे में खंती, अरे सेव संतरा अनार कुल लाई देतन, जाने? एहिक नाते कही थन, तोरे फायदेमंद के लिए। सही बनवारी जी, इतना हमरे बारे में सोचा था। हमार बनवारी जी बहुत तू अच्छा हो, हम ना जानते, लेकिन आज हमें पता चल गया कि हमसे तू बहुत प्यार करत हो। अरे अब चलबू कि सोचबे करबू ख्वाहिश देखे लागी सेव संतरा अनार की है? हाँ, हाँ, चली थन, चली थन, रुका। या पतोहिया, दुल्हनिया गे, ले आ तो काटे वाला हंसियावा। ई भतार काटी एक जबान में नाई सुनली कि लाव कौनो चीजिया बुढ़िया मांगत ही तो लाव दई दे, यका बिना गरियावे, बिना कुछ निहारे ई सुन नाई सकत ही। अब्बा सुनी, रुक जाओ। ए आँख बिगनी भतार काटी, लेके आइबे कि नाई आइबे रे? जाव नास नहीं ते, तोहरे मुँह में हमेशा गुह गुहरा रहत है। जब देखा तब ओका बेचारी गरियाउते रहत हिउ, बोलते रहत हिउ। अरे जाती तू ही ले आवत हिउ, तोर चर्बिया कहूँ घट जत का देहिया में अकीर। हाँ, नहीं तो। आ तू बोला भर ना, का तोहे तरफ से। यक्का काम करत नहीं ना सुनत ही, और बोलत हो। चुपाई बैठा रहो। क्या है मम्मी जी? आपके जवान तो शुद्ध निकलता नहीं है, हमेशा बिगड़ी भतार काटे, बिगड़ी भतार खेते में बता जाइए। इस बुढ़िया साली नाक में दम करके रख डाली है। ये कुत्ती कहीं के, घर में काम करवाइए, ऊपर से कह रही है खेत में टिफिन लेके आओ। इस बुढ़िया साली को आज देखो कैसा मैं टिफिन बना के देती हूँ। ये खा के बहुत मोटा गई है, इसका चर्बी गलाना जरूरी है, तब ये सुधरेगी। चलो बनवारी जी, आ चलो खेते चलो। आई गई रे मटकी। मने बताओ, बूढ़ पुरनिया होई के इतना घामे बतासे हम कब से बैठी हने मजूरन के लइके। आ तू मटका का करत रहियो इतना देर से? ई नाई सोचियो कि लाओ चली सब के। हाँ, हाँ, बच्चा हमार, हमहू बहुत तेज गर्मी लागत है। हाँ, चली थन, रुक जाओ, इन्हें पहले समझाए दी कि का करे खा, का नहीं, तब चला था जात हमार बच्चा। हमारा बहुत गर्मी लागत है, प्यास लागत है। एक तो ई मटकी आज तो नाई कहिस कि लाओ खनवा लेते चलिए, भुखिया तो हमारा लागी गा है। ए अम्मा, हम कहूँ सत्यान नाई रहन घरा। एक ठो जनते ही ना सुखवा पतोह लइके आहन, कत्थू करम लाग नाई। खाना पानी बनवावत रहन, कुल काई वई के, तहिया कहन तनी लाली लिपस्टिक लगाई ली, तब चली खेतवा। त कहि के तो आहन से भतार काटी से के टिफिनिया लई आ, देखो लावत ही कि नाई। आ कहाँ जात ही हमें छुआ के? माने हमहू तो ही घमवा में रही। आ तू तो बूढ़ पुरनिया होई गई। आ यहाँ हमें देखो कितना नौजवान है, इतना सुन्नर चिक्कन। आ हमहू तो यही घर में, हमार दहिया भर करिया हुअन चला जाई। अच्छा, तू लाली लिपस्टिक लगावत रही दादा। अठो पतो आ गई तो है, लाज शरम नाई रहि गए, लिपस्टिक लाली लगावत हिन बपई। यहाँ खेते में कटैया खंती देर हुआ था, आ यहाँ लिपस्टिक लगावत हिन। है लग गा हुआ तो चलो काटो। ए भैया लोग, जल्दी जल्दी हथो बढ़ाओ भाऊ, बहुत घाम होत है, और जल्दी जल्दी आज निपकाई दे तो काट के तो निकर रहा। मोटकी बड़ा खुश देखात ही एतना बोले बावजूद। का बात है? लागत है हमार बेटउआ एका कउनो चीज का पट्टा पढ़ा के ला है, तब ई बड़ा खुश देखात ही। ना हो लाओ एका पूछ के ऐसे मजा लइ ली त। या मटकी, आज ते बड़ा खुश देखात है, गाना वाना गावत है, का बात है? कउनो बात है का? कउनो खुशी के बात रहा? नहीं अम्मा, कउनो बात नहीं है, बस ऐसे आज हमार ना बनवारी पे दिल आइगा है, दिल। अच्छा, जैसा तू बुढ़ात ही, तैसा हमरे बेटउआ का कब्जा करत ही नहीं? जानत ही अम्मा, हमसे कहिन ही कि चलो हे मटका, खेतवा कटवाई लियो, त मजूरन के पैसा बची, त तुहा सेव, संतरा, अनार, जूस वूस पिया के तनी से और तुहा सुन्नर बनवाई। यही नाते आज हमरे ना दिला में बनवारी के लिए बहुत बड़ा जगह होइगा है कि हम भी सबसे दुनिया में अच्छा पति हम ही पाए हैं। या मटकी, बतुआ कम, लेकिन हथवा जल्दी बढ़ा, तब तोका मिली, नहीं तो ना मिली उली, बताए दीथन। हाँ, हाँ, बनवारी जी, बढ़ाए तुम जल्दी जल्दी करथन। तो जौन कहे हो, ओका करबो ना? हाँ, हाँ, अरे, कहे हैं तो करब नाहीं का? देखो भैया बाबू लोग, आज मटकी के ना हमार बेटउआ चूतिया बना के लेके आ है। अब इन्हें देखो का हुआ था बादे में। आप लोग के हमार वीडियो पसंद आइगा होई तो लाइक कर दिया जी, शेयर कर दिया, सब्सक्राइब कर दिया जी। आ देखत रहा जी नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद भैया बाबू।